भैया, आज के पुरुष समाज बहुत डरा हुआ महसूस करता। जी हाँ भैया, सिर्फ डरा हुआ नहीं, खौफ भी महसूस करता और चिंता भी। और ई चिंता के कारण है भैया इनकर खुद का मेहरारू। बाप महतारी भैया चिंता करत रहन कि हमरे बिटियवा के बियाह कैसे होए, हमरे बेटउआ के बियाह कैसे होए। 8-10 साल भैया अगुआ के तेल पानी लगावे, तब जाए के भैया 4-6 साल देखुआरी करे, तब जाए के बियाह होत रहा लड़की लड़का के। केहू के भैया बियाह के 4 दिन बाद छोड़ के दुलहिन चली जात रही, केहू लड़का छोड़ देत रहा तो लिया ना आवत रहा, केहू गौने कइ जाए तो छोड़ दे। इहे होत रहा, छोड़ छोड़ौआ होत रही, जाना? ई कह के कि लड़कवा के फूल बा, लड़कवा हिच्चे ताकत है, लड़कवा करिया बा, लड़कवा मोट बा है, पगलेट बा है। और लड़का वाले ई इल्जाम लगाए के छोड़ दे दुलहिन के कि दुलहिनिया सनकी बा है, सोई रहत है तो सोया रहत है, जाना? ओकर मुँहवा हिच्चे बा, ओकर दतवा हिच्चे बा। पंचायत बैठावे भैया, लाख 2 लाख दे के अपन छोड़ छोड़ौआ होइ जाए। अब भैया जमाने में एक नया टेंशन आई गई कि बीबी से जिंदा कैसे बचे। जी हाँ भैया, बीबी से जिंदा कैसे बचे? जान है तो जहान है। केहू लव मैरिज करत है भैया, तो ड्रम में फेंकवाई देत हईन। अरेंज मैरिज करत हईन, हनीमून पे जात हईन भैया, तो वहाँ पहाड़े पर से ढकेलवाई देत हईन। कौनो भैया खटिया के नीचे दबवाई देत हईन अपने प्रेमी से। हम तो कहते भैया, डरे के माहौल ना है, खौफ, चिंता, परेशानी पुरुषन के अंदर भैया हमेशा भरा बा है। जाना, शादीशुदा आदमी की जिंदगी झंड होइ गई भैया, यह कुल सोचत कहीं। बात तो सही है। अब भैया हम तो जे जे वीडियो देखत रिक्वेस्ट करे चाहत हई कि भैया अब जाया लड़की देखे तो सीधा सीधा ई जिन पूछे कि तू का पढ़े हऊ, बीटीसी के हऊ कि नाही, बीएड करे हऊ कि नाही, बीएससी के हऊ कि नाही। सीधा सीधा ई पूछा भैया कि तोहार कत्तौ चक्कर चलता कि नाही। साफ साफ बोले, अगर लड़की हंस देहेस तो भैया समझ ला कि ठीक ठाक बा। अगर भैया गुस्सा के चढ़ गए, जौन लड़कियन का आदत है, देखो जी हमारी ऐसी आदत नहीं है, समझे, हर जैसी लड़कियों जैसी मैं नहीं हूँ, तब भैया सतर्क होइ जाए, सोच समझ के बियाह किहे। अगर वीडियो अच्छा लगा होए तो दबाई के भैया चार छह लड़किन, 10 लड़किन मेहरारू के पास ई वीडियो पहुँचाई दे, जाना। अरे यार भैया, तोहे सबन के बतावत बतावत हम तो भूला गए यार। अरे मर्दवा, हमार मेहररुआ घरे अकेला बा, हम हेद कहे ताले में हई। चलत है यार भैया, जाना। भैया जुग जमाना नेवर बा, मर्दवा केकरे भरोसे रहे। चलते भैया, अपन ख्याल रखे, हाँ। बहुत बहुत धन्यवाद भैया, वीडियो शेयर कर दे, लव you.